कहो ललका भौजी, अरे एका कैसे पिए लियो दादा, नारियलवा के पनिया, ई तो जैसे चौधौना पानी लागत है जब पियो। अब बहिनी जब पी लिया बा दाबी देहिस तो मजबूरी में हियाँ पिए ही परी। कहो बहिनी टिकुली देवी, अरे तहार कहूँ बियाहवा हवा पटरियान हो कि नाई? लागत है असौ लगनिया फिन पार कर जाबू नाई कहूँ पटरी आई। अब देखत हो ललका भौजी, दखिनहा भौजी का कौन मेर का बतकही करत ही। आखिर एतमा हमारा कवन गलती है? हमरे माई दादा भाई भौजाई गलती है? सुकुर सुकुर देखा जइहें, सांस सांस सिट्ट होइ जइहें। कहूँ भी अगर जाता है भौजी लोग, भैया हमरे देखा है, तो एक दाईं जो गए, तो एक महीना से होता ही है। हाँ, तब कैसे कहूँ पटरिया पइहें? और पहले में कई दिया होता बियाह गवन, तो थोड़े का ओरा पाए होता। अब महंगाई में हियाँ चला है बियाह गवन हेरा। हमरे साथ का हमार समौरिया दौतरिया देखो कुल रही, सबका होई नाई गए। और सहता सहता में सबका दादा माई का छुट्टी पाए। और का दादा, हमरे लोग के बियाह में तो हमरे लोग के मर्दन का साइकिल मिली रही। अब तो सीधे बुलेट मांगत हैं। बुलेट में परी हो दखिनहा भौजी, अभी देखा करो ऐसा हमार बाप महतारी भाई भौजाई अगर हम बैठाए रहिया ना, तो ना कार चरपहिया मंगिया कुल तो कहे का। जमनवा धीरे धीरे बदलता जात है। जे केहू आपन बिटिया बैठाए हैं, तेका जान ले, महंगाइया 10 गुना बाढ़त है, वही साबन देहु परी। देखत है दखिनहिया, इहे हुआ बिटियन का करेजा। दिन ब दिन बेचारो सोचत है महंगाइया बाढ़त, हमरे माई दादा ढेर खर्चा में पड़ जइहें कि नाई। और का? तब बहिनी बेरा थमा बैठल रहिउ, चाहे होतिउ ना, तो अबलिक तकमा हम्मे भी ये कुल कह के बैठ गए होतिउ तू। हाँ, का पढ़ के पास हो गए रहन, खामे गए रहन, तो गाँव महिया मदारी आई जाए, बस स्कूल छोड़ के चली आई मदारी देखे। अब भौजी लोग होई पढ़े लिखे में हमार जियरे नहीं लागत रहा, वो कुल बाबू हमरे बस का बात ना आई है। अच्छा है भौजी लोग, तोहरा ही लोग कहियो हमरे माई वाई से मिलो तो कहो ही कि एक महीना हेर के काहे संथाए लागत है, लगातार दूसरे तीसरे जाल करे तो कहूँ पटरी आई नहीं जाई। आखिर का हमरे लिए दुनिया में लेवंडवे ना आई पैदा भा, हाँ? अरे बहिनी, टेंशन ना दावो, कहत जौन बिटिया परी रहत ही देर में बियाह होत है, वन्ना बड़ा नीक रिश्ता मिलत है। अब भौजी होई, हम तो आसरे छोड़ देन, हम तो दादा लगबे नहीं करत कि हमरो बियाह गौन होई। या बहिनी, जीव ना छोट करो हो, और का बिटियन कती तो सोरा दुआरी है, कहूँ बेटवा हो कि बर देखवा बर पर कि आवे के तब तय हो। तोहरे ही बहिनी माई दादा कौन गलती है भाई भौजाई का? आखिर जहाँ कहूँ से कोनो लड़के देखे आए, कोनो तुहाँ पसंद है ना किहिन, तब और का, यही मारा तार बियाह छटी छटी जाते रहा। आ यही कुल के चक्कर में एक ठो दहिजरा पूते के पटाए है, ना होई तो वही से का बोला कह के चली जा। अहिरिया मोरी मैया है, दखिनहिया टिकुलिया बड़ी खिलाड़ी निकलिस रे। हाँ, तो तुम्हें देखे सुने है का बहिनी लेवंडवा रे कहाँ मिला रहा हो? अरे भौजी लोग के हुस कहू ना तो बताई। अरे हे हमारे बहिनी तोहरे गाँव भौजाई होई दादा, इहो ना कहा खास मने सगे पटीदार होई तहार। अब बहिनी कहू, कहू, हमरे लोग केहू से नाई कहा। और का, एक थरिया भात खाए लो पची जाए, बात ना पचे। जौन हमरे सगल को भौजी नाई ही, अपने नैहरे को और अपने भाई से ती बताए रही, एक बियाह लगाए रही, तो का बोला ला मनियर, ऐसो कैसो भौजी के लगा वह लड़कवा का फोन आवत रहा, तो हम नंबरवा चुरा लिया रहा। अच्छा? हाँ, तो उ दहिजरा हमसे बतुआए लाग रोज। मने भौजी लोग, हमरे गलती है, हम ही वसे बतुआए लाग रहन, तो जब हम बतुआए लागन तो बतुआई नहीं। हाँ, तो जब बिटिया लागल वही तो लेवंडवे कहूँ पीछे रही है। तब हो बहिनी, अरे तो का सकलिया कलिया देखिस लेवंडवा कि नाई, फोटो सोटो भेजे रहू कि नाई? अरे तो जब इतना लम्बी अबहिन तक कुल बात करी था, तो एक बाजी हिम्मत करत, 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 उ ना, भौजी लोग, छोड़ो पहले, यह बतिया बताई दी तोहरे लोग का। अरे, उ दहिजरा पुतवा हम चाहत रहा ना, तो रोज कहा आओ मिलो। गजब ये देखी नहीं, ये कुल बतावत ही आज ये। अरे, बतावे वाली नाई हूँ, अब का करें, मजबूरी में नाम महात्मा गांधी होता है, दू टोक कैसे बता के मन हल्का करें। हाँ, तो हमरे ही लोग से बतुआ ली आज, है तो। तब बहिनी मिलियो? तब मिले उले ना भौजी, सोचे हुई कि बस सकलिया देख ली तो दहिजरा हमसे पियारे नहीं करी। तब तो बहिनी तू बिल्कुल मेर नाई रही हो, तो कैसे लवंडन वंडन से अटे पटे लागियो? हे भौजी, हमरो मजबूरी है। अरे दखिनहिया, ये हमरे लोग से कैसा ऐंठ ऐंठ पहले बोलत ही नहीं? हाँ, औकात में आई गई अब। कौन मजबूरी? देखो भौजी लोग, जब हमार बियाह नाई कहूँ पटरियात रहा, और पटरियात, पटरियात जो पटरियात रहा, तो दहिजरा पुतवे हम पसंद नाई करत रहे, कहाँ करिया ही, करिया ही, पढ़लो लिखलो नाई ही। तो हमहूँ गुन लगायन। हम सोचन कि अब की अपने भौजी के फोने में से नंबर निकाल के लेवंडवा के पटाई ले। तब जब वो हमरे प्यार के चक्कर में फंस जाए तो जरूरे बियाहवा कैली। हे दखिनहिया, देखा बेचारा कितना नीक दिमाग लगाए रही टिकुली। और का सोची, जब ऐसे सही, जब वैसे नहीं सही, तो तू तो बहिनी हमरे लोग से बहुत ऐंठ के बोलती रहू कि अरे हमें तो लड़के जुड़ते देखते पसंद कैले था, हाई हऊ। हमार कहानी बीचे में कुछ पार्ट चला है, ओकरे बाद में देखो कहूँ कुल मिला के 5-6 महीना, 7 महीना बाद फिर कहानी हमार चालू होत है यार। तो ही 6 महीनवा में जौन मेर का हम झेल लिहन, यही मारा हम मारे रिस्क के लड़कवा पर या जौन नंबरवा चुराए रहा हूँ। देखें कि 6-6 महीना हमरे बियाह के नाव ना ले जात है, यहाँ या करे या करुआ जहाँ में भारू है। बस हम एक बैग ओकरे लगा अपन फोटोया भेज दिहन, ऐसा ऊँच के बरवा बांध के जैसे बांधे है। हाँ, तब बहिनी पसंद कर ले लवंडवा तू, हाँ? देख के का कहिस बहिनी? अरे भौजी लोग, हम फिल्टर मार के भेजे रहा। ए, तब बहिनी तो गड़बड़ाए हो तुम। और का फोटो फिल्टर मार के भेजे हो, अब यही के तुम्हें बेचारा घुपटक तरे रहबू, देखबे नहीं करी, और घरे लाई जाई, तो करकट बवाल नहीं होई। अब घवाली हाल भइल बिया हमर करबे का। अब हम ऐसे जबरदस्ती करे के परी, फिल्टर मारी उज्जर के दूध घत फोटो भेज दी हम, खुश होई गए। अब घूंघट एक तर से बियाह के चली जा। आ हुआँ जाए के इतना काम करब, इतना काम करब कि सासु ननद जेठ जेठानी सबके दिला जीत लिया। केहू कुछ न बोल पइहैं। ई तो हइये है। कामे का आगे ना सकल सूरत सब भुलाइ जइहैं, सोचिहैं बड़ी कमियड़ आइ गए। तो बहिनी देखैया सुनैया नाई होई जब कहत हो? होई, होई, काहे नाई होई? ऐसन जाल फेरे रहन वाला लड़कवा से कि पूछो ना। हम कहेन आओ हम देखा। बकिल तो बाऊ, हम अपने बाप महतारी भाई भौजाई का आगे तुहें मुखड़ा नाई देखइबा चहक कर। हमरे लागी शरम तो फूट जाई हमार करम। हम वही घुघुटक तर से बोलब जौन जौन पूछबो। हाँ, तब? तब का भौजी लोग, लेवंडवा कहत है, हम का तुमसे पूछब जांचब जब इतने दिन से बात करीत है। अरे हमार माई महतारी पूछिहैं जौन पूछे क होई। हम कहेन ठीक है। तो एकर मतलब साड़ी पहन के घुघुट काढ़े रहबो? अब चाहे साड़ी चाहे लहंगा, घुघुटवे में रहा। नीक बा बहिनी, चलो कम से कम तय तो होइ जाई। हाँ तो भौजी, इतना अगर हम चलवा ना चलित ना, तो हे गाँव में कुंवारे बैठी रहित कुंवारे। अब जान लो हमरे हाथ पैर होइ जाई। होइ जा बहिनी, नीक है दादा, अच्छे अच्छे हमरे गाँव कौनो बिटिया ना कुंवार रहा। अरे तो भौजी लोग जान लो, जो तो बियाह के गयो तो यक्का करे 2-3 साल नहीं झांकब नैहरे हम गाही कचाए। ओ बहिनी, परिवार में कितना मनई है ससुरे में तोहरे? अरे जेठ जेठानी, दियावर, ननद, सास, ससुर, अजिया, बुढ़िया रे घरा भरा है। परिवार कमी नाई है। तो बहिनी, तू तो 2-3 साल ना अइबू तो दादा हमरे लोग का नाई मुहाबू हो। 2-3 साल पूरा ही नहीं तुमसे तब भेंट होई। अब भौजी लोग पहले ससुरे के शौक पूरा करी कि हियाँ नैहर में है, रोज तोहरे लोग का देख देख कचात है, कोनो नई बात है। अरे नाही हो बहिनी, इतना लम्बा ना दिन धरो कि 3 साल अइबे ना करो। अरे तो भौजी लोग तो वक्त बताई, हुमुक के तो जात है 2-3 साल ना आई। अब बहिनी सोच समझ लिहो, है देखो जुगुर छल्ला बहिनी कवन गति हुआ था ससुरिया में। ओ उनके गत ना हमार हो पाई, वह बिना पढ़े लिखे अकिल ढेर दौड़ावत रही। और हम जितना पढ़े लिखे है ना, कक्षा 1 पास होके 2 माह रहन छोड़ दिए रहन, उतना अकिलिया हम दौड़ेबे। वो कक्षा 1 तक पढ़ के और एमए बीए फेल करे रही अपने आगे, एमए बीए दिमाग लगावत रही। जितना भर पढ़े रहो उतने भर दिमाग लगावे के चाही। हे भौजी लोग, तोहरे लोग 10-10 लोटा जलवल मान दे होई, होई जा हमारी बियाहवा कैसो, नहीं तो फिर अब हम आसरा तूर दियो। अरे बहिनी, जब नहाए के जल चढ़ावे के तो 10 के बजाय 20 लोटा चढ़ा देता है, तय तो होई जाए। अब हम हूँ, लेकिन तो बहिनी जाके हमरे लोग के भुलायो ना, हमरे लोग के बात बात चलावा करे अपने दुल्हा से। पहले आपन बात चलाई, उनके बचपन के बात हम पूछब, हमरे वह पूछिहैं, तब जब एक दूसरे से बतुआ कचाए जब तब तोहरे लोग का हिसाब। जाओ दादा, यहाँ से बिटिया ना देखें दादा। अच्छा हे भौजी लोग, अब हम जात हई ना, नहीं तो दादा हमार भौजैया कहीं कहाँ रह गई। अम्मो हमरे रहिए देखत हई हमार। अब बैठो बहिनी, कवन है तना, आज तो बड़े दिन पर देखाए परी है। हाँ, मने बताओ, हमहू दादा मुड़े चाउर धरे धरे बतुआए डारे, इतना तू हम आई था। अच्छा चलो कौनो बात ना है, 2 मिनट और रुक जाए था। अच्छा भौजी लोग, ये बताओ ही कि सब जब देखा ही है, तो जब मने कुछ पूछिहैं उछिहैं, तो कैसे का कहबे? अब की हम सोचित है कि इतना दाई हमें लड़की देखाई गए और जौन जौन कुल पूछत रहे, अब की वो हमें रोक को ना बताई कि जौन अब की बिहवा पटरिया आए जा हमार। तब ऐसन करियो ना बहिनी कि जितना अंग्रेजी हुआ था कुल अंग्रेजी बीच में लगा लगा बूक्यो। अंग्रेजी लगा लगा? अंग्रेजी? हाँ, हाँ, अंग्रेजी, इंग्लिश बोली बोली। बिचवा महिया ऐसे बोलो, बस बिचवा बिचवा में घुरेस दिहो अंग्रेजिया, जानी बहुत पढ़ी लिखी ही ससुइया। हाँ, बतिया बिचवा में घुरेस दिहो अंग्रेजिया। अब की तो रात भर अंग्रेजी सीखी। अदा, अदा, आजकल अंग्रेजी सीखम का बा, मुँहा से ती मोबाइलिया महिया बोल दियो। मारे कुल आ जाई। हम बड़ी चालू है, ऐसन ऐसन भौकाल मार देबे ना कि ससुइया लालच में पड़ जाई। बस हमार तय कैसो हो जा बस। उ कौन भौकाल मरबू बहिनी कि ससुइया लालच में पड़ जाई? कह देबे असमन जानो कि हम एक ठो पैसा के पेड़ हुई, फरी तरुआ जो है बस हिलावे के जरूरत है। अरे रे मोरी मैया, वो कवन बहिनी गुण लगइबू दादा? बस ऐसे जैसे तोहरे लोग सुन के चौंक गए, वैसे उन्हों सुन के चौंक जाइए, हो जाए बियाह तय। अरे अच्छा बहिनी, दया करता हो जा, सुन के तो बौराई गए हमरे लोग अभिन का। बस बस, जैसे सुन के बौरानी वैसे तो चाहित है ससुइयो बौराए। ओ हे भौजी लोग, अच्छा कौनो निक के गनवे बताइ दो, तोहरे लोग के तमाम गाना आवत है, केन गाना वाना गवावे तो सुनाई देबे। या बहिनी, गाना वाना, गाना वाना तो हमरे लोग के वह कुल आवत है दिहती है। या बहिनी टिकुली देवी, ऐसन करियो ना कि तू ई फिल्मी सुनाई दिहो। फिल्मी? हाँ, हाँ, फिल्मी, फिल्मी। हाँ, फिल्मिया सुनाई देबू हीरो हीरोइनिया वाला ना, जौन कुल बम्बई वाले हैं। हई बिहार वालन का नाम भोजपुरिया, बम्बई वालन का। हाँ तो? तो जान लियो कि एकदम से पक्का हो जाई। फिल्मिया सुनाए? अरे बुढ़िया, बुढ़िया जनिया ता ससुइया नंदिया कुल की बड़ी पढ़ी लिखी मिलत ही। हे भौजी, तब जान लो बहुत नीक करम करे रहन कि आज तोहरे लोग से मिले चली आयन। ना भेटाए आइत ना इतना गुण पाई। अरे अपने ससुरे जाब ना भौजी लोग, कौआ नाई बोले पाई तैसे उठि के सारा काम धाम कइ के रपा रप। अब केन देर से खाए वाला परिवार हुआ तो खाना में सराय लल्लाई जाई। फिर से गरमाई दिया। हम तो जाब 1 मिनट नाई बैठब अपने ससुरे में, खूब काम करब, खूब काम करब। ये देखी नैया, बहुत शौकिया थी करे। हाँ, 4 बजे बाद कसर गड़िया आई जाए जब हैरा सा के बुखार दाबी। अब ही ससुरे मजा नाई ची कहीं तो का जाना। हाँ। अच्छा हे भौजी लोग, चली था ना, और हमरे बारे में बताइ दो सब जने से, तब फिर बिहान मुलाकात होई। हे हमार भैया लोग, बहिनी लोग, टिकुली देवी का स्टोरी कमेंट आया रहा कि आप लोग अधूरा छोड़ दिए, पूरा क्यों नहीं किए? हाँ यो, जब हमरे लोग कोनो स्टोरी लेकर आए थे तो आप लोग का वीडियो बहुत अच्छा लागत है, अपने मन से बना बना। तो यही मारे हमरे लोग सोचा कि काहे ना स्टोरिया पूरा कइ दी। अब बकिया जौन टिकुली देवी का यह पार्ट के आगे कुल परा हो, कुल आप लोग देख लिया जाए, तो इनसे परिचित हो जावा जाए कि इनका कहानी का है। हाँ, वही पार्ट से जोड़ के आगे पार्ट पड़ी कुल। अब आप लोग आशीर्वाद दियो, होप का जौन हाइप वाला ऑप्शनवा आवत है, हाइप लिखुठत है, जब कमेंटवा करे आप लोग चलत हो, तो वका आप लोग दबावा जाई जब, तो पॉइंट मिली, तो वही पॉइंटिया से वीडियो बहुत दूर दूर लोकेशन तक जाई। हर जिले में मतलब वीडियो दौरी, लेकिन आप लोग जब हाइप दबाइबो तब। एक बार अगर आप लोग हाइप दबाई के हमरे लोग का हेल्प कर दिया जात कि वीडियो दूर दूर तक पहुंच जात, तो हमरे लोग का थोड़ा हौसला रहा, तो नीक नीक परत, खूब मजा आई आप सबका। अब आप लोग खूब जानत हो कि जब अपने मन से पार्ट वाइज बनाई थे तो कितना मजा आवत है, चाहे जहाँ देखा जाए, लेकिन जब 10 मिनट का मनोरंजन ले लिया जाए ना, तो दिला प्रसन्न हो जाए। हाँ, तो चला जात है, बिहान नई कहानी के साथ मुलाकात हुई, मने यही के। अब आशीर्वाद दिया जाए, टिकुली बहनी के दादा मनोकामना पूरा होए, बेचारी बड़ी परेशान ही जात अपने घरे दुआरे। हाँ दादा। अब भौजी लोग, तोहरे लोग तो हमें बेइज्जत कर दियो, कहा तू जा अपने घरे दुआरे। वो देखो, तू ही तो कहियो हमरे बारे में बताई दियो। देखे, देखे ना यार, टिकुलिया उल्टो धार चलेली पलटो। हाँ दादा।